वीडियो नहीं बनी है और आज वीडियो नहीं बन पा रही है क्योंकि आज संगम भाई हमारे नहीं है, वो लक्कड़ काट करके आ रहे हैं और हम साहिल भाई हैं और सुंदर चक्रवर्ती है, देखो सुंदर डॉन और क्या है साहिल भाई, हम साहिल भाई हैं। 3 बजे था भौजी। 3 बज गए। 3 बज रहे हैं और हम और संगम भाई हैं। अब चल रहे हैं भाई संग, आओ संगम भाई, भैंस जा रहे हैं हाँकने के लिए। काहे रे? गोड़वा तो सारे के दोखी। दोखी हैं, दोखी सारे। अरे तो ए भैंस हाँका, भैंस, भैंस फटाफट। माटी दे दिया। ओ, 3 दिन हो गया, अभी गाय नहाए नहीं है हम यार। 3 दिन अभी हो गया, नहीं नहाए हैं। 3 दिन के, एक महीने मत नहा तो क्या हुआ यार? नहाएंगे, लेकिन फटाफट नहाएंगे। देखो कैसा बाल वाल हो गया है। एकदम छक्का लागत है। संगम, नहा लगा तू आज? हाँ भाई, आज नहाए। हाँ। नहा लिया हो तुम? और क्या? अभी यार हमको 2-3 दिन हो गया नहीं नहाए हैं। शुभम, भैंसिया जाती है, ले जाना घरे का। आवा आ रहा है, जा दिया। तो कौन यहाँ वही थोड़ी, अपन हाँकब कहे तो हाँ यहाँ। हमार तो खुदे वहाँ हुआँ चरत यहाँ, हमका कौन हाँके की जरूरत है? जा दिया यार, भैंस जा रही है शुभम भाई की, शुभम भैंस हाँक नहीं रहे। संगम रुका यार, हाँ जाता। अरे रुकवा जाया वहीं यार, ठंडी के सीजन है गाइस, सब लकड़ी फाटा काटने में जुटे हैं और संगम भाई देखो एक बोझा लेकर चल दिए हैं। अब हम लोग लकड़ी काट, जाओ संगम भाई, हम भैंस खोले, जाओ।